रे बप्पा, हमहू के साथ में राख लियो ना। देख कलुआ, तोका बताए रहेन कि देख कठिन परिश्रम करे के पड़ी, तोका ट्रेनिंग लेके पड़ी। हाँ तो हमें ट्रेनिंग दियो, हम मेहनत से नहीं पाछे हटी थे। हाँ तो देख, भिखमंगा के पहिला गुण होवे के चाही धीरज। धीरज बहुत धरे के पड़त है भाई। जैसे केहू के लगे बैठ गयो, पहुँची दिबे दीप सोनी, "हे बहिनी दई दियो, हे दीदी दई दियो," कतनो कहे, "भाग, भाग, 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 हे बहिनी दई दियो।" हाँ बड़के बप्पा, दूसर गुण का हुआ? देख, दूसर गुण है कि जौन ई कपड़ा ते पहिरे है ना, एक सरे निकाल आओ, ई नाहीं चली। कपड़ा अइसन हुए, अटा फटा मैलहा हुए, गन्हात हुए एतना कि जान लो कि अगला नुकुना पर उंगरी धई लिहे, और जतने गन्हाई तोहार कपड़ा, उतने जल्दी उ भीख दी। कहे, "सटा जाओ, सटा जाओ, हे बाबू दई दियो, हे बाबू दई दियो।" और जतने गन्हाबे, उतने निकाल के पैसा दी, "भाग सारे, भाग, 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 ले पैसा ले।" बड़के बप्पा, कान का हमें तोरे शक लागत है। ई बताओ, पहले पार्ट टाइम में ये तो नहीं करत रहे हो? अरे नाही रे, पहले मैं शुरू किए होइत, तब तक पता नहीं कितना आगे बढ़ गए होइत। एक काम कर, तो पहले कपड़ा चेंज करके आओ अपन, ठीक है? बड़के बप्पा, ई तो पुरान ट्रेंड हुआ जो तू बतावत हो। अब एक नया ट्रेंड आवा है, ठीक है, कि तू छोट बड़े लड़िका लिहे रहो, और जब वका लिहे रहबो, कहबो एकर महतरिया मरि गए, एकर दूध पियावे ना है, लड़िकवा रोवा तो संधे से चिमोटी काट लियो, ठीक है, जब लड़िका रोवे लागे तो मनई जल्दी दे दिए थे। ये सही है, गुरु गुरुए रहि गए, चेला शक्कर होइ गए, ते तो सारे हमहू से आगे जाबे। अब बड़के बप्पा, खाली दिमकिए लगाए सकी थे, भर्ती भाड़ा तो कुछ है नहीं। जान लो जवन कपड़ा लत्ता था पटा, टोरा कटोरा, लाठी डंडा देख परी, कुल तू ही के इंतजाम करे परी। देखा तो भैया बहिनी बाबू लोग, अरे इनहू का कहाई, एक ठो लड़िका है नान भरे, वहू भीख मांगे सिखावत है। चली थे हम बड़की जिज्जी के लगे। ठीक है, अच्छा बड़के बप्पा, हम बदल के आई थे। देखो बड़के बप्पा, ई ठीक है? आय, तो तोर पेटवा वेटवा देखात है रे, कपड़ा उतारि आए। ऐसा है ना बड़के बप्पा, ऐसे कहूँ कहूँ कपड़ो मांग लीन करब। अब तू ही बताओ, एक कपड़ा कितना दिन से पहिरित बाटे? अरे वाह निरहू भैया, आइ गए औकाती पर। औकाती पर? सारे तहीं तो सलाह दिए रहे भीख मांगो, तो हम कहें चलो इहो ट्राई कर ली थे, धंधा बढ़िया लाग। अरे निरहू भैया, हम सलाह नाई दिहे रहन, हम गुस्साए कहे रहन कि जब नाई कमाए धमाए पावत हो, नाई आटत हो, भीख मांगो। हे सुखो, ए सारे लाओ, कुछ दे लाओ, निकाल। अरे हे निरहू भैया हे, ई कौन मेर भीख मांगत हो? अरे नीक से मांगो भैया, बाबू कहि के, हुजूर कहि के। सरहू नहीं कहे, इनने भैया बाबू कहि के इनसे भीख मांगी। अरे हम तो मांगी थे सारे वैसे भीख मंगा है, हमें पता है, हम तोसे काव मांगी। ये काम करो ना बड़के बप्पा, ला हम ट्रायल दी। हाँ, हाँ, सीख ले, सीख ले, ये सारे काम सीख ले, ये भगइये तो इन्हें मारो जाई। हे भैया, हे, ए काका, अरे दई दियो भिखिया, दई दियो काका, ए बप्पा, ए, दई दियो भिखिया। वाह रे कलुआ, एकदम परफेक्ट है। अरे 16 का 16 यड़ा परफेक्ट है। अरे सुखे काका, वही हमार टैलेंट काव देखो, वही काव देखो। अरे जवन हम फ्री में बिखेर देत रहे ना, अरे वही पैसा लियब। आए, का मतलब? मतलब जौन गावत रहे ना फ्री में ही, अब वही गाय के पैसा कमा, पैसा। औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो फलो, कल्लू फकीर की यही दुआ है, औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो फलो। तेरा घर बच्चों से भरा रहे, ये बाग हमेशा हरा रहे। गुड्डा गुड़िया बाजा मोटर, एक शोर हमेशा मचा रहे। एक शोर हमेशा मचा रहे। हर कल्लू फकीर की यही दुआ है, औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो फलो। वाह कल्लू, वाह, वाह कल्लू, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया रे, सुपर डुपर हिट। कलुआ, एक सीख एसे मिला, समझ पाए थे कि नहीं समझ पाए? का बड़के बप्पा, हम नहीं समझ पाए। अरे भाई, जब बढ़िया गाना गइबो तो और सब सुनिए घूम घूम कहिए, "वाह वाह मजा आइगे, वाह वाह मजा आइगे।" तो हम मजा लोगन का दिए है। अरे गाना ऐसन गाओ कि काने में उंगली ठूस ले, कह दे, "भाग सारे भाग, ले पैसा ले भाग।" बस, बस, बड़के बप्पा, समझ गए, समझ गए। परदेसी, परदेसी, अच्छा हे कलुआ, हे रहाई दे, रहाई दे, हमार मूड़ पिराए लाग। बस कलुआ, ते समझ गए, गाना यस गाओ कि सुने वाला अपन मोबाइल पटक दिए। भैया से पूछ लियो, कितना बेकार लागे न। नहीं, नहीं, सुनो, सुनो, भैया लोग मोबाइल पटके चाहे ना पटके, लेकिन आज हम तुम्हें पटक देवे लगे तो छितराई जाबो। हो ले दादा, चले हम नाव बेचा है जा खटऊ। कहो ललका, तुहे हमार खुशी नाई देख गए, यह गई बतावे, आय? हाँ, हाँ, ललका से नाई देख के गई, हम ललका बतावे, का कह लेबो तू? ये तो अपनो करे हो, कलुआ सिखाओ नहीं। हमार प्रगति नाई देख जाते हैं दुनिया वालन से। बताओ ले, अरे यार, तुम्हें नाई पता है हमार कितना स्कोप है। चाहे जौन कोप हुए, ठीक है, हमें बिल्कुल नहीं पसंद रहत है। और करे कलुआ, तू इनके कहे माई के पहिने लुगा लागी। ऐसा है ना बड़की अम्मा, एक तो हमरे गर्मी लागत रहा, तो वहाँ कपड़ो नहीं पहिरे पड़ी, और दूसर बात वहाँ गावे में पैसा मिली। और देखो हम हरदम गाँव के यहाँ खरियाने वो पियाने पर गाड़ी बैठी के। नहीं, नहीं, बहुत नीक किहो कल्लू, तू बहुत नीक किहो। चली थे फुलगेना बताई थे कि कल्लू भिखमंगा निकल गए। तोहरे लंग घूम के ताकी नहीं, ताकी नहीं बिटिया, ताकी नहीं। अरे बाप रे, हम तो ई सोचबे नहीं करे रहन बड़के बप्पा लियो अपन लहंगा लुगाई, हम चलन अपन घर बसावे। अरे सारी कलुआ है, तो इतना देर का पकाए रहे रे, अब तक हम चार घर देखे ना वही। नहीं, सुनो, सुनो, ये काम करो, तू जाओ, ये करो, कमाओ, खाओ, घरे दिखाए ना पड़ो, हमें बिल्कुल नहीं तहार जरूरत है। अरे यार, तो तू ही तो कहत रहे हो, रोज फरमाइश लाग रहा था, तोहरे आटत नहीं न, काजल लाओ, बिंदी लाओ, हई लाओ, हऊ लाओ, कुछ लौटे नहीं हो, कपड़ा नहीं लाओ, धराऊ निकाले नहीं, तो हम कहा चलो भाई कमाई शुरू करी थे मामा का। यस तोहरे कमाई पर ना आग लागे, धुआं फूटे, यस कमाई हमें नहीं चाहिए। अरे तो आज के दिना तो मांग ली, आखिर में दोपहर तक बर्बाद किए ना, चार घर देखी ले। अच्छा हे झुनकू बप्पा हे, ई कुल लत्ती लुत्ता उतारी का चलो सीध कायदे से घरे चलो, घरे चलो, ठीक ना खाए भीतर हले नहीं देब तू है। चलो चलित है, लेकिन अब देखो ताना बोली ना मारियो, ठीक है? कमाई से तो हमें रोकत हो, लेकिन आज के बाद ताना बोली हम सुने नहीं चाहित है कि कमाते हो नहीं, तू सब तैयार बैठा रहत हो, जाने हो? नहीं, कमाए के तो ये रास्ता रहा, और कोनो रास्ता नहीं है। मेहनत मजदूरी करो, चला जाओ और कुछ के आओ, गारा माटी दे आओ, धान के गेहूं कटनी कटत हो का, जाओ गेहूं काट डालो केहू के। अरे यार, यहाँ कम मेहनत लागत है। चलो भाई, तू कहा थे अब, लेकिन हम सुनी ना भाई ताना बोली। चलो उतार दी थे झोली वोली।